अरे बहिनी, जानत हू, आज हमरे माता जी आई हैं। आज माता जी के लेके आइन हैं, तो चलित बाटे आरती थाली वाली सजाई और ललका दखिना के बुला ली, चली पूजा उजा करी माता जी के। ला फोन कइ ली, जब तक घर जा बुलाए, ओसे अच्छा रही कि फोन कइ के बुला ली। दखिनहिया लगा कर बब्बा ललकी होगी। हेलो, ए दखिना, दखिना, अउती, आज हमरे माता जी आए बाटेन, चलो पूजा उजा कराए लो, आरती वारती, और उनका ललको बुलाए लायो, आओ चलो पूजा पाठ करा जाए। आई थे जिज्जी, तनका सर सपर ली, अबे फोनवा करी थे ललको लगा। ठीक है जिज्जी, ललकी को बुला लेके आई थे, फोनवा कइ दी वहू लगा। अच्छा ठीक है दखिना, तनिका जल्दी किहू, आओ जल्दी तनी। अब हमार तो पूजा के थाली वाली तैयार होइ गए, कान कहाँ रहेंगे ललका दखिना, अभी देखाए नाहीं परी। आई गए जिज्जी, ललका को बुलावे चली गए ना। अच्छा ठीक है, ठीक है, आए गयो। अब चलो पूजा वूजा करा जाए, बड़ा टाइम होइ गए बाटे। हे जिज्जी, वह माता जी हुए जौन टलियस आज आवत रही, वह जिज्जी जो बाहर बड़कनू बैठा रहे। हाँ, हाँ, देखे रहू ललका का, वह तो रही, वो लेके आवत रहे। हाँ जिज्जी, बहुत सुंदर माता जी लागत रही। अच्छा ठीक बे, चलो चलो, ये हम थरिया कुल सजाए बाटे, तोहरो लोग थरिया ले लो, चलो पूजा करा जाए। अच्छा ठीक है जिज्जी, अब चलो। चलो ठीक है ललका, दखिना, चलो पूजा वूजा कर लीन जाए, आरती उतार लीन जाए। देखत है माता जी कितनी सुंदर लागत हैं। हाँ जिज्जी, सुंदर तो लगते ही। बहुत सुंदर लागत ही। चलो ठीक है, अब आरती शुरू करे जाए बा हम। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाएं भारती ओ मैया, हम सब उतारें तेरी आरती। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाए भारती ओ मैया, हम सब उतारें तेरी आरती। आरती। नहीं मांगते धन और दौलत, ना चांदी ना सोना, हम तो मांगे माँ तेरे मन में एक छोटा सा कोना। सबकी बिगड़ी बनाने वाली, लाज बचाने वाली, दुखियों के दुखड़े निवारती, मैया हम सब उतारे तेरी आरती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। माँ बेटे का है इस जग में बड़ा ही निर्मल नाता, पूत कपूत सुने हैं पर ना माता सुनी कुमाता। सबकी बिगड़ी बनाने वाली, अष्टभुजाओं वाली, दुखियों के दुखड़े निवारती, मैया हम सब उतारे तेरी आरती। मैया हम सब उतारे तेरी आरती। बोलो एक बार अम्बे मैया की जय। वाली मैया की जय। अम्बे मैया की। भक्तगण, आरती हो गई, अब माता जी को भोग लगाने चल रहे हैं। सब लोग अपना ध्यान माता जी की तरफ करें और मन ही मन माता जी का ध्यान करें। हम भोग लगाने चल रहे हैं और मन ही मन माता जी का स्मरण करें। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। अच्छा भक्तों, भोग लग गया, प्रसाद ग्रहण करो और अपने अपने घर जाओ। लियो ललका दखिना, प्रसाद उरसाद ले लियो, जाओ तोहरो लोग बहिनी घरे अब। हाँ जिज्जी, अब चली हमरो लोग खाना वाना बनावे के बाटे, लाओ प्रसाद उरसाद लेके अब चलते। अरे बहिनी, का बताई, आए जाओ जो माता जी के दरबार में, तो जाए के मन नाई कहत, मना कहत है ऐसे रतिया भर माता जी के बैठ के देखते रही। चलो ठीक है दखिना, अब बिहान आयो, फिर बिहान पूजा उजा करा जाए, आरती वारती गावा जाए। आज तो माता शैलपुत्री जी के दिन रहा ना, अब बिहान फिर आयो। और हाँ ललका, एका तो बताए भुलाए गए तोहरे लोग का, बिहान राम कथा हुई, अयोध्या जी से आए बाटिन ना पंडित जी, बिहान राम कथा सुनइहैं। अरे हाँ जीजी, ये नहीं पंडित जी हुए जौन अयोध्या जी के हुए, अरे इनके बहुत नाव सुने बाटे। चलो ठीक बाटे, बिहान आए के इनके कथो सुना जाई। बहुत अच्छा किहू जीजी, बहुत अच्छा किहू जौन पंडित जी का बुलायु है। अच्छा ठीक है भक्तजन, अब हमरे लोग चलित बाटे घरे, खाना पानी बनावा जाई, कुछ फरफरारी बनाई। अब हमार आज से नवरातन व्रतो शुरू बाटे, अब आप लोग पूजा उजा करो, मन ध्यान लगाए के एकदम पूजा करो, हर एक मनोकामना माता जी पूरा करिहैं सबके। ठीक है भैया बहिनी, अब हमरे लोग चलते ही घरे। और आप लोग देखो आराध्या कार्टून चैनल, एका देखे ना भुलायो। कमेंट करके बताओ ये वीडियो कैसन लाग।